अच्छा। का भा? ले पैसा, अब आज के बाद चलना है ना, ठीक है? अरे दादा रे! इतना दिन बहुत मारे है तू। का भाई पैसवा? तोसे मतलब नहीं ना, तोका पैसा से मतलब है, तोका पैसा दे। अब कुछ बना हो तो ले आओ, खाई हम, चलना ना हमका। अरे बाबा! कौन है रे? हमका तो ना लगत है, हमरे मेहनत के पैसा आया। हो सकत सुधर के होए मार खात खात। बात तो सही है। ए दुल्हन। आय। कतनी चो? का भा दादा? ऊ कहाँ बा? के? लतखोरवा। गजब बेइज्जती है। सही बतावा, तोरे कई छेड़ी बा? दादा किया देखा, वो बांधे छोड़े ना आए। अच्छा। का बतिया है दादा? बतावा रमवा क मर्जी, इनकर इतनी मजाल? हाँ? दूसरे के चीजे में दावा दिखावत, हाँ? हमार नतनी हुआँ छेड़ी चरावत रही ही, बिगर हमसे पूछे हमार छेड़ी बेच के पैसा लेके चला आए हैं। अरे दादा! हाँ, गए उनका बुलावा। उनका दादा बुलावत है। ए! तेरी की मारे यार, जिंदगी एकदम नरक कइ दे बा। ढंग से खानवा नहीं खाए। क्या हुआ? अरे, क्या हुआ? भगवती गाड़ू दादा, अरे दादा रे। पैसा लिया के हमका दे दे, वो ऊपर से ताव दिखावा था तू। चोरे बहन का लोड़ा है। दादा, ले पैसा। अच्छा। तुम गलती मानते ही आप जाएं। खबरदार अगर तू हमरे गाँव दिखाना, इनका संभाल ले। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। अरे दादा रे! अरे बाप रे! नहीं, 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 अरे नहीं भाई। हाय दोस्तों, आप लोग कैसे हैं? I hope आप लोग बहुत अच्छे होंगे और हम भी बहुत अच्छे हैं। हमारी टीम भी बहुत खुश है और हमारी एक और भी एक्टर हैं जो अभी गई हुई हैं घर, उनको इमरजेंसी में काम आ गया था इसलिए चली गई। तो हमारा लॉन्ग वीडियो कैसा लगा? अगर आप सबको अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक ज़रूर कीजिएगा। और चैनल सब्सक्राइब जरूर करें भैया। कमेंट जरूर, शेयर जरूर करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।